गोड़ धरी थे हमार बड़की जिज्जी। खुश रहो, खुश रहो बहिनी ललका, कहाँ जात ही झोरा वोरा टांगे? हाँ ललका जिज्जी, कहाँ निकरी हो आखिर? या बड़की जिज्जी, अया दखिनहा, इहे जात रहन बजारे। हम्मे ना बहुत दिन से, बहुत दिन से हम्मे मछरी खाए के बड़ा जीव करत रहा, तो कहेन जाई खरीद लाई, तो खाई लियब आपन बनाए के बढ़िया तर भूज के। बहुत नीक लागत हमरे मछरी, बहुते नीक लागत है। चली देखी बजरिया में के जाने गिरा हुआ, रोहू गिरई, चाहे मंगुर, चाहे भाकुर, चाहे जौन रही, जौन अच्छा मछरी लागी, तौन खरीद के लेके चली आइब और खाई ले तनी अपन जियरा आन कइले। बहुत मन करत रहा, बहुत मन करत रहा। अरे ललकी, जात है त मछरी खरीदे? अरे मछरिया त हमरहू बहुत मन करत रहा खाए के, तोसे काव बताई, जीभ भर सिकुरे हन हम एक महीना से। कुल त्योहार पे त्योहार पड़ते चला गए, और इतना दिन से मन करत रहा खाए का बहिनी, खाई नाई पावत रहेन त्योहार के नाते। अब त्योहारवा चला गए तो सोचन कि खाई ली, त कैसे जाई बहिनी? बनवारी हइन, एको रुपया देते नाहिन, कैसे जाई बजारे बजारे? अपने मन के जौन लावे लिन तौन खाई ला, उहे साग सब्जी। मछरी गोश्त त मिलते नाई है खाए का, और मछरिया त और चटक लागला, गोसवा से त बहुते चटक लागत है बहिनी, बहुत मन करत है हमार खाए का। अरे हमार बड़की जीजी, तू का खाए के मछरी मन करत रहा? अरे मछरिया त हमरहू जियरा कराला, लेकिन कैसे खाई बड़की जीजी? इहे पैसो पसनिया हमरहू बाटे, और कौनो बात नाई बाटे। इहे परेशानी दूनो जनी के, का करबो। लेकिन हम इहे कहब बड़की जीजी, मन करत है तो मन बुझाए लियो, चल के हमरे साथे खरीद लियो मछरी। अरे कहूँ टटियार टियार होबो, निकरती नाई रोकड़वा, जेन चरौधा माल हुए कुल निकारो बड़की जीजी, तुम ही हो। चार दिन के जिंदगी है जी, खाई लियो, नाई तो फिर जिंदगी मिले ना मिले। ये नाते कही तो चलो खरीद ला हमरे साथ मछरी और खाई लियो बड़की जीजी, समझू, मन बुझाए लियो आपन खाए के। तू सहिए कहत हो ललका बहिनी, चार दिन के जिंदगी है जी, खाई लियो, पता नहीं भगवान फिर जिंदगी दियत है कि नाई दियत है। चलो बहिनी चलो, चलो सथवा हमहू ले मछरिया खाई ली, चलो। भैया, कै रुपया किलो मछरी बाटे? दादी, 200 रुपया किलो। अरे दहिजरा पुतऊ, अतना भरी जवनिया में तू हम दादी नजर आई था, हाँ? तू हमें दादी कहत हो? आपन बुढ़ापा नहीं देख पावत हो, हमें जौन दादी निहारत हो दहिजरा पुतऊ, तार खटिया जाए। नाम वाम में कुछ नाहीं धरा बाटे, जौने तरह हमें देखात रहो, वही तरह बोल दीहन। जौन हमें समझ में आई तौने तो बोलब, कि तोहरे कहे से बोलब। हाय रे मोरी मैया, ई काव कहत है बड़की जीजी तू है? ई त तुहे ही लागे जवनिये से बुढ़वाई दीस दादा। हाय रे दादा रे दादा, हम नाहीं जानेन। ई दहिजरा पुतवा का मना कहत है, ये मछिया ही चली। अरे दहिजरा पुतऊ समुकटऊ, दादी अब की जो कहो ना, त यही अब मछिया पकड़ के हीच के और लटक के तूरी दियब जो, अगर दादी फिर से बोले हो तो। ते अपने माई दादी के जाए दादी बोल, समझे? अपने भाई बहिन का दादी बोल, और केहू का जवानी से बुढ़ान बनाई दे तुरंत। हम्मे बनावत है दहिजरा पुत, अभी हम जवान है जवान, समझे कि नाई रे? टकला हवा दहिजरा पूत। अरे जीजी, रहे दे, जाए दे, छोड़ दे, हटाओ जीजी, लइ लो मछरी जीजी, देर हुआ था घरे चले के बा, अब देर होइ जाई, रात होइ जाई ना जीजी, त घरहू जाए में बड़ी परेशानी होइ जाई। अरे ऐसे कैसे छोड़ दे बड़की जीजी, ऐसे चाहे जी चाहे जोन कहि के चला जाओ जीजी, माफ कर दिया, ऐसे तो हो ही नहीं सकत है। ये चाहे जोन बोलिए टकला हो, हैं? इनका नास निर्बंस होइ जाए, इनका पूरा मछरी सरी जाए। हाँ, हाँ, जा, तहरे दुकाने से तो बिल्कुल मछरी नाहीं ले सकी था। हम्मे भला बुरा तब से बोले डारे थे, बोले डारे थे। मेहरारू समझ के तो लूज समझा था हमरे सबका। हमरे सब बड़ी जबरदंग है, समझे कि नाहीं? मार देबे खूचा ना, तो चार दिन बेहोश रहबो। जानो, टकलाऊ, मछियाऊ। हाँ भैया, सोच समझ के मेहरारून से फंसा करो, उनके शरीर देख लिया करो, तब्बे फंसा करो, जानत नाय हो। जिज्जी तो मारत ही दुइया हाथ, पर चार दिन का इनका डोज बाटे खुराकी, अगर जो मार दिए ना दुई हाथ तुहे, तो चार दिन तो उठ बैठ ना पैबो। पहली बात तो हंसिए ना रही तोहरे, ई तो समझ लियो, तब्बे फंसा करो केहू में। पहले जान बूझ लियो, पूरा उनका डिटेल निकाल लिया करो, तब केहू से बाझा करो। अच्छा बहिन जी लोग, हमें माफ कइ दो, लइ लियो मछरी, दूसरे दुकान में ना जाओ, लइ लियो। हाँ जीजी, देखो माफी मांगा थिन, होइ जाए दे, छोड़ दे जीजी, लइ ले जल्दी से, अनिहार होता, घरे चल चला जाए। ठीक है, तौल दियो, तौल दियो 2 किलो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए कोमल कार्टून चैनल। धन्यवाद।